हेलो। हाँ। का करत बाटू? बैठल बानी। अरे, पता नाहीं लागत बा, आजकल फोनो कम कम लगावत। अरे, हमरे भगवती गाड़ू हमेशा बैठा रहत हिन लगे। अरे, लगे रहत तो अंदर बाहर एक बतिया लगा, तबे मन नाहीं लागत। अरे, टाइम ही नहीं मिलते है। अरे, लागे टाइम ना मिलत बा, पहले तो 1 घंटा, 2 घंटा फोन रखते नहीं, कम ना मिलता के। टाइम ही नहीं मिलते, लगे लगे छापे रहत हिन बैठ के। हमका लागत बाहर गए का। नाहीं हो, भाग नाहीं गए, तोसे इतना प्यार करित तो हो। नहीं, इतना प्यार करित तो हो, कहा था। अरे नहीं, भोसड़ी वाले के मार भगाए देबे हम खुदे। हाँ, हाँ। हाँ, हाँ, ठीक है, बतिया लेबे। ये ममयऊ घरे में बैठ के दिन बतियाते रही, पूरा गांव देश वाले गेहूं पूरा कट गए, आ हमार पूरा खेत में खड़ी बाटे। इनका हम बतावत ही। पीछे देखो, पीछे। दिन में कहाँ बतियात रहे मोबलियन तई? ए! अरे रुका हो, तनी से हमरे भगवती गाड़ू आए गए हैं। ए! रुका, इनका समझाए दी तो बतियाई। टाइमे नहीं मिला था, का बताई। अरे इधर बोलबू, मोबाइल में बोलबू तू? नहीं हो, रुक जा, बतावा दे, इनका संभाल ले तो तोसे बतियाई। आए गए वहाँ चिल्लाई। ए! का रे भगवती गाड़े, बतियाई नहीं देता, बतियाई में भेंट होता। का है रे? अबे धोती पहले सहूरा ना आए भा। का है रे का? दू लड़के के माई होइ गई है, जींस पैंट पहन के टहरबू चरौले निकले आए। चल बड़े हाथ उठा के ऊपर चल। हम ना जाब गेहूं काटे। हम ना जाब गेहूं काटे। तोहार जब घरे देखे महतारी बाप तोहार कहत रहे, "बिटिया हमार पूरा खेते में काम करता है।" हमार बाप अब का है जात है ले तोरे? हमार बाप 2 लाख रुपये दे है, कूलर फ्रिज दे है, गेहूं काटे जाए भी ना का? फिर ये मलिया जाए कुहे, अपने आप कट जाता तार गेहूं में। आराम करे खातिर दे है। चल मनई ना पहले गेहूं काट, दिमाग ना जाबे काटे। आचल ना जाई गेहूं काटे, जा अपन गेहूं काटा हुई, हम ना जाबे काटे। का है बंटी भैया, का हुआ? का बताई विवेक भैया? का भा बतावा? सब गांव देश वाले गेहूं कट गवा बाटे। हाँ। हमार पूरा खेते में खड़ा बा। हैं। मेहरारू के अपने समझावत है, त हमका मारत बा। नहीं। तू जा हरी मोहन धोत, हम तोहर मेहरारू से बतियात हई। जा भैया। समझाई दे बढ़िया से। हाँ, हाँ, अरे यार, बड़ा मार दे बे। का भौजी? का है हो? काहे मारत हो भैया के? काहे ना मारी? जाते ही हम गेहूं काटे का? 20 लाख रुपये दे हमार बाप, गेहूं काटे नहीं है। अच्छा, गेहूं ना कटबू ने? ना, ये ना कटबे। आवा चला, तू हमरे साथे चला, उनका जाए दे, बाइक होगा अपन लाई। चली। जाए दू, नदी गाड़ी गेहूं को कटवात रहा ने? हाँ, हो, चला। गेहूं ना काटा भी। हाँ, चला। अरे सरवा, ई मेहररुआ हमार कहाँ ले जात बा? हे भैया, हे, हे भैया। भैया, भैया। जा भगवती गाड़ू ही रहा, हम जाते दिल्ली घुमाए, कलकत्ता। हाँ, चल। चल। जाए दू। चलिए हम सब।